अरे का भा? का बेटा? अम्मी। हाँ। जल्दी जल्दी चलबू। तोहरे खान हम दौड़ के थोड़ी ना चल पाउब। हम जाती हूँ, हमार सहेली आई गए। हाँ, सहेली आई गई तो अपने अम्मा का छोड़ दे, हाँ? बुजरी मेहरारू। हे, हे, रुक, रुक, रुक। हाँ? तोरे अम्मी कहाँ गई रे? ज्यादा ही फिकर होती है, वहाँ पीछे पीछे आवत नहीं है। तो फिकर न रहे, हमार मेहरारू है तो। बड़ी मेहरारू वाली बनी बाटे। अहे बिटिया हो, बिटिया की तरह रहा ना, हमारी हंगा के बहा दीन भाई। चल निकल, भाग। चपरा हो, हमार मेहरारू अका काथी हमइन न मिले जाई। का रे? का? कहाँ घूमत जाते? अब काम लागत का तो जाबो ना करी का? काम लागे जात गया कि दूसर यार पटावत गया कतहूँ? अरे तू बुढ़ाई में ना तो छठियाइ गा है, कैसे कैसे तोरे दिमाग में चलता है? जानत यह हम तोहरे बिना रह ना पाए, तबो हियाँ वो घूमत गया। अरे छोड़ा तो का इतनी बड़ी अरे बहुत मया आई थी रे, बहुत। अब बस कर तू मया आई कर। बड़ी बड़ी बिटिया हो गया, उनका ध्यान दे कि नहीं, बहुत मया आई थे, बड़े मया आए वाले आया। अच्छा बिटिया हो गया तो हमारा पत्ता गोल। तो गदेला का ध्यान दे, हमका ध्यान जिन दे, हमका केहू लेके भाग ना जाता है। आ केहू लेके भागिन जे तो सर सवर के घूमती है। तू बच्चा, तू तोसी बची रही, जान हम दुनिया से बची है। अच्छा चल आओ, चली। चल, पीछे पीछे लगा रही। हाँ। अरे ऊपर आ जा, तो हाथ लगा दे। अरे राम। अरे भाई, झाड़ के आती हटा। का करी? बर्धमान खान ला दी। का सो? हाँ। अरे भोसड़ी वाले, ये रह गया है, इक्सबाजी करता है। त बियाह करे हा त का भाई नौटंकी की जाब थाने का? अरे कुछ काम बूत कर ले। आ कौन काम बूत करी, काम तो करत है। काम करत है। अरे हमार बियाह कर दे, हम काम तो करत ही। अरे तो बियाह कर दे है तो इहे करबे। तब का करी? अरे कुछ काम करा, पसीना उसीना छोड़ावा। त पसीना जब मर जाबे छोड़ाउब। मर जा तो छोड़ाउबे। आउ का? अरे जीते जीते छोड़ा ले। चला ठीक है, कहा था जब हमका तू पसीना छोड़ाओ, देखा आज हम तोका पसीना छोड़ा के दिखाई कि नहीं। हाँ दिखावा। हाँ। चला तू कहाँ ठीक जाती है? आगी में जरे जाता है। जाही जोन करी हम इनका पसीना दिखाउब ना आज। हाँ चला, चला आज हम पसीना छोड़ाई दे। ठीक है, चला आज देखी थी। अरे माँ, आवा हो। का यार? अरे आवा बैठा यार, तू यार कानी कहाँ भागत रहत हो? तो जाए के काम वाम कैले, हम जाए घास ले आइली। मान ला बुढ़ऊ तो का कहे यहाँ कि काम वाम कैले, तू कैले, हम जाए घास ले आइली थोड़ के। अच्छा, इहे करबू? तो का करी? हमसे प्यार मोहब्बत नहीं है तो का? प्यार से काम होइ जाए सबका। काम इतना पड़ा है, प्यार के से मनई के जानता हो, जिंदगी नहीं पार होइ जाता है, कामो करे के पड़े। अरे बुढ़वा है, करबे करे, का करे का है? तोहरे शर्म नहीं लागत कि बुढ़ापा होई को काम करे और तू मेहरारू के साथे सटा रहा? अच्छा जा, जा, हम चलते ही, आज हमार बाप कहे हमका पसीने छोड़ाओ का, आज हम पसीने जा छोड़ाओ। अपन छोड़ावा, हाँ। हम जाते घास छोले। हाँ। और अपन काम कर ले, नहीं हमारे पीछे पीछे आए। हाँ, मानवियो के लिए आई जा। हाँ। मानवी, ए मानवी, चल आवा, चली हम तो। कहाँ? आ चली हम तो घास लाई है ना, अपन जो उनके बाप कहे उन्हें वो कर। रोज रोज हमका कहत रहत हन, "पसीना छुड़ाओ, पसीना छुड़ाओ।" आज हम पसीने छुड़ाई थे। हियाँ घास छोले आए, बैठे आया है। तो का घास छोले ला एक मोबाइल देखे। आवा घास छोल ले चली। अच्छा, चला। दहिजरो के नाती, हमरे गए के बाद ये बिलौना होता है, इनके बाप के दाढ़ी में बना के तोरे ऐसे कैसे। हे भगवान, हमका तो अपना सत्यानाश होइ गया। ये का दहिजरा के नाती बाप सिखाया का? रुको, चल बिटिया, तब हम बताई तुमको हम बुढ़ऊ दहिजरा के नाती। अरे, दहिजरा के नाती। अरे, का भा? का बेटा, दूसर सवत लाए, अगर ऐसे कुछ भा ना, तो हम तब आके गटई में काट देब बा बेटा, दू जने का। ऐसे नाच नचाउब ना कि तू औकात भूल जाबे दू जने। मरे रहते हुए दूसर मेहरारू आए। अरे ओका तो हम कहे रहे सारे के जा तनिक मेहनत कइले, पसीना उसीना छोड़ावा कतो, इहे करता है का? हाँ, मेहरारू, दूसर मेहरारू में ना ज्यादा लागत है ना। हम कहा था बुढ़ऊ समझा दो उनका अच्छे से, नहीं तो ना, तो हम गला दबाए के न मार डाई तो हम अपने बाप का बिटिया नहीं। अरे अब ओका का बताई, सारे का कहे कि जा। बियाह, फिर ओकरे बस बात गुल खिलावता, चला देखा का बेटो का करता। अब का बताई, ओका कहे तो जा हुआँ काम बूत कइले, चलत ही। हमका कहिया बस ढाक छोला। ये सारी का करत है भोसड़ी वाला ई? बाबू। सही कहत रहू तू दुलहिन। दहिजरो के नाती के देख ला का करता है। अरे ई सार का बताई, नाक कटाइल ही समाज में। हमार का होए बाबू? अरे रुका देखी त बताई अब इनका सरऊ का। अबे! अरे कौन है रे भोसड़ी वाला? अरे अपने बाबू के गरियावत है साले। का हो बाबू तू है? अरे का करता है ई? अरे यार बाबू, तुहिन तो कहे रहा का अथी जा बेटवा, कुछ काम वाम कइ के पसीना छुड़ा के देखावा, तो उहे यार हम डंड बैठक पे लगे। अच्छा। तुहिन कहे रहे कि जौन का अथी बेटवा चला जाए, तनी के कुछ काम वाम कइ के पसीने छुड़ा के देखावा, तो ये बिना हम डंड बैठक पे लगे। अच्छा, डंड बैठक पे लता है। हाँ। अच्छा, अच्छा। पतोहिया कहिस तो जौन आटे दूसर कौनो औरत लाए हैं। हाँ। और चला देखा है का करता है। अरे हरजइया। अरे ऐसे कहीं कहा था? तू ऐसे ने डंडा ऊ करत आई, कौन डंड पेला काटे? ई डंड पेल आटे, तबे तो हमरे पसीनवा निकरे। ये एक रास्ता बचे रहे ने पसीने निकारे का? और कैसे निकरे? और कैसे निकरे? फरुआ चलाए होते ना। मेहनत करे आवत नहीं, और हियाँ जुड़े जुड़े में अपन डंड बैठक पेलत ही। तो तोहरे सहूरे से तो देखा हमरे मन में का का चलता है। का चलता है? हम कहे दूसर लाए ले हा। देखे। बाबू यार, तू हमार नाहके बियाह कराए, हम रड़ुए रहा सही है। अब का करी, अब करे तो भी हवा। लेकिन अब देखत तो हा, आई कहत यहाँ कि जौन आटा उ तो तोहार बेटौना का गुल खिलावत है। रहा गुजरी, हम जाते घर छोड़ के अब। कहाँ जाता है? हम जाते घर छोड़ के, अब न रहब। का तो जिन जा। नहीं। अब न कहबे ना। अब इस तरह काम जिन के है। हम इन जाते ही आए तो का पानी लावे। हाँ जा। चला आओ, चली बाबू, काम धंधा करा जाए थोड़ बहुत। हाँ, चला। संकट बीमारी लवा दे तू यार, कहानी कहाँ से आ जात है यार बाबू, तोका कहे थे कि ऐसन रहा। अब चला। कहे तो रहे कि मेहनत करा बढ़िया, पसीना छोड़ावा, खेते ओते में फरुआ चलाए होते। पेलत तो रहे ऐसन ऐसन। तो अब उ पतोहियत शंका कैलिहिस। अरे यार, चला आओ, चली। चला।